अरे बरसे रहा भगवान, बरसे रहा। अरे भैया, सावन में झलुआ झूले मजा आइ जात बा आज। पानी बरसत बा झमाझम, हमरे सबके झलुआ भैया पौंगत बा हमाहम। आहो बनवारी भैया, यही सावन मा जाना अपने सबका आजादी मिलत कुछ दिन की ताईं, जब अपने सबके मेहरारुआ कुल चली जात ही नैहरे। हमार तो मेहरारुआ कलिहे चली गई नैहरे, अब आराम से हम आजाद हई। अरे सुखवा, आज हमरो मेहरारुआ नैहरे चली गए होए, आए होए हमार सरवा लइगा होए लियाई के। अब तो हमहू जान लिया एकदम आजाद हई, चाहे जब मन करे आउब झलुआ झूलब, और जब मन कहे जाब बजारे घूमे। अब केहू के डर ना रहे हमें कुछ दिन तक, आराम से जिंदगी जियब। हाँ बेटवा, बतिया तो सहिन कहत हा। हमरे बूढ़ा हइन तो वह नैहरे तो ना जइहें, लेकिन कौनो बात ही ना, उनका हम कुछु ना मानित। ए भैया पुतई, तनी तेज से पौंगवा मारा हो, लहरावा खूब तेज। यादव हो, तू तनी कमई जोर लगाया, आज पता लागे डार वार टूटी जाए। हाँ यादव बेटवा, तनी कमई जोर लगाए के पौंगा मार्या। अरे ठीक बा छेदी काका, हम जानत हई ओतना। हाँ तो भैया लहकाए के पौंगावा झुलावा खूब तेज, मजे मजे तोहरे सब यार झुलावत हा। अरे बनवारी बेटवा, सावन मा झलुआ झूलत हा तो खाली ऐसे रूखे सूख रहे। अरे कुछ कजरी वजरी गावा। ए छेदी काका, काहे ना गावा जाए? आज इतना बड़ी खुशी के दिन बा, सबके मेहरारू नैहरे चली गए हैं, आज तो कजरी गावा जाए, नाचो जाए। हाँ तो बनवारी भैया शुरू करा हो, कौनो लहरावा, अरे सब पुरवावा जाए। हाँ हाँ बेटवा, शुरू करा। अरे झुलाना, हे झुलाना, ए पुतई झुलाना, झुलाना, हो झुलाना, ए सुख्या झुलाना, झुलाना, हो झुलाना। अरे यार, झुलना ही झुलना करबा कि ओकरे अगवा कुछ गउबा? अरे गावत हई भैया, गावत हई। थोड़ी मौसम बनावा दिया पहिले। अरे झुलना हमई झुलावा मोरे पुतई, आगला मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। लागल मास सवनवा ना, हो भैया, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। अरे लौंगा इलायची के, अरे लौंगा इलायची के। हाँ हाँ बेटवा, लौंगा इलायची का हो? अरे छेदी काका, भुलाए गएन हो लौंगा इलायची के बदिया। का यार बनवारी, पूरा मूड खराब कइ दिया तहा तू। अच्छा भैया, अब दूसर गावा जब एका ना याद बा तउ। अरे झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। हाँ, झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। अरे यादव झूलई सुखे झूलई। यादव झूलई सुखे झूलई। हाँ, यादव झूलई सुखे झूलई, झूलई पुतैया भिखारी ना। हाँ, झलुआ झूलई कदम की डारी, छेदी अउ बनवारी ना। झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। अरे बनवारी भैया, हमें काहे भिखारी बना दिया था यार? अरे पुतई भैया, वैसे मजाक मा राजू गाय देहेन, का तू भिखारी फुरे खोई जाबा? अरे बनवारी बेटवा, तोहार कजरी सुन के हमें अपने बचपन का याद आइ गए। बचपन में जब हम नन्हुआर रहन तो हमरे महुआ के पेड़ रहा एक ठी बड़क के। वही महुआ के पेड़ में एक ठी बड़क के झलुआ परत रहा। और गांव भर के कुल मेहररुआ आवत रहिन झलुआ झूले। और हमार बुआ हमहू लाई जात रहिन झलुआ झुलावे जान्या। अब झलुआ झूलत के हमरे बुआ एक ठी बड़ी नीक के कजरी गावती रहिन। और वह कजरिया हमें याद आवत बा अबहीं। अरे तो छेदी काका, देर काहे करता है? लहरावा फिर अपने बुआ वाली कजरी। हाँ छेदी काका, गावा तुहूँ एकाध कजरी राजू। हाँ, तो सुना बेटवा, हमरे बुआ कौन वाली कजरी गावत रही। अरे झूलई गया झलुआ कन्हैया धरैया चरैया चरवा बीचे लगई रे झालर मोतिया। अरे वाह छेदी काका वाह, लहकाए रहा, लहकाए रहा। झूलई गया झलुआ कन्हैया धरैया चरैया चरवा बीचे लगई रे झालर मोतिया। झूलई गया झलुआ कन्हैया धरैया चरैया चरवा बीचे लगई रे झालर मोतिया। हाँ, चरवा बीचे लगई रे झालर मोतिया। बुढ़वा, तू आइ हियाँ झालर मोतिया गावत हा? अरे छेदी काका हो, देखा काकी आइ गइन। अरे बूढ़ा, हियाँ कैसे चली आई तू? बुढ़वा, तू ज्यादा झलुआ झुलासा होइ गया हा। तुहसे कहे रहन कि बर्तन माँज के खाना बनाइ दिहा, हमार दुइ ठी धोती बा, वहू छाँट दिहा। और तब से हम बजारे चली गए, फेशियल कराए चली आए, अबहीं तक तू खाना नाहीं बनाया, न बर्तन माँजे हा। अरे बूढ़ा, आराम से बोला, देखत यह यहीं गदहरा यहाँ कुल। अरे गदहरा यहाँ तो गदहरा का करिहैं? अरे छेदी काका, खाना वाना तुहिन बनावा थ्या हो, बर्तन वर्तन तुहिन माँजा थ्या? अरे छेदी काका, वस तो बहिरे बहुत हमरे सबसे हाँका थ्या कि हम अपने मेहररुआ के लाते के तरे रखे रही थी। अरे सुखे बेटवा, उ सब बात छोड़ा, बाद मा बताउब का मैटर बा। अरे चला बूढ़ा चला, बर्तन वर्तन माँजे में कहाँ केतना टाइम लागे। अबे फट दनी बर्तन माँज के अब खाना बनाए दियत हई, खाऊ बढ़िया आराम से बैठ के। अब कपड़वा के छाँटे हमार, तोहार मौसिया? अरे नाही, कपड़वा छाँटे में का बा, कपड़वा तो हम रोजे छाँटी थी, छाँट दिए वह कपड़वा, चला। अरे मोरी मैया, देखत हा भैया, हम तो सोची खाली हमहिन मेहरारू के माया में फंसा हई। हियाँ देखा, हियाँ तो बड़े बड़े मेहरारू से नाय बचा है। अरे भैया, ई तो हमारी जान पुश्तन से परंपरा चली आवती बा, तब्बे तो यार। बुढ़वा अबहीं उतरे कि नाय, कि लाई बेलनवा? अरे नाही बूढ़ा, बेलनवा काहे उठउबू? बेलना तो हम उठाउब, अबे बेलना से रोटी पोइ दियब। चला, चला। यह देखा दीदी, यह झलुआ लाइ के डारे हैं जीजा। अरे मोरी माई, ई तो हमरो मेहररुआ आइ गए। बनवारी भैया, अब तोहार नंबर आइगा। ई बतावा, ई झलुआ तू कहाँ से लाया हा? अरे चुलबुला क माई, ई हम झलुआ ना लाए, ई तो सुखवा का झलुआ आए। हाँ? सुखवा झलुआ आए कि हमार वाला आए झलुआ? वही टाँड़े पर झलुआ लुकवाए के रखे रहे। अहो देखा, बिना हमसे पूछे ये लाइ झलुआ ही डारे हैं। आ झूलत है मजे से। मेहरारू होइ गया है, झलुआ झुलासा है। अरे मटकऊ, का खाली मेहरारुआ झलुआ झूले जाना थी? हमरे सब मनई ना होई? मनई हुआ कि गदहा हुआ, अब्बे बताई थी हम तुम्हें। उतरा अब कल्ले मा, बहुत झूल लिया झलुआ तोहरे सब, अब हमरे सब झूला जाए। हाँ, हाँ, दुल्हनिया, चल, चल, हम आओ तनी झुलवाई दे झलुआ। अरे यार सुखवा, अब का करा जाए यार, अबहीं मन भर के यार झूलू नाहीं मिला रहा। उतरा जीजा, हमरे सबका झूले दिया। आवा झूला, आवा झूल लिया तोहरे सब। चला हो छेदी काका, उतरा। हाँ पुतई भैया, मारा पंगवा खूब तेज। यादव भैया तो खूब तेज पंगवा मारा, झुलावा खूब तेज। हाँ, हाँ भौजी, ई लिया, बस देखा, पुलैया तक पहुँचाए दियत हई। हाँ भैया, हाँ, खूब तेज झुलावा। हाँ बेटवा, झुलाए रहा, खूब तेज झुलाए रहा। अरे झलुआ पर मुनि पर्वत पे हम सखी झूलै जाबै ना। झलुआ पर मुनि पर्वत। अरे मोरी मैया, अरे बुढ़ऊ उठावा, अरे चल बचावा। अले मटका और झूल लिया झलुआ, और झूल लिया। एक तो वैसे ये दउआ अतना मोट के रहा, ऊपर से नहु मटकउ गइन बैठ गइन। बेचारा झलुआ केतना लोड उठाइन पाए।